में कह देन ना बोले के बा ना। इसी प्रकार प्रसाद जी को बचपन से ही साहित्य वातावरण प्राप्त हुआ। कुछ दिनों बाद इनके माता पिता की मृत्यु हो गई। अच्छा। इनकी शिक्षा दीक्षा का प्रबंध बड़े भाई शंभुनाथ जी ने किया। कुछ दिन बाद, और इन्हें मतलब, काहे के मतलब ई बाटे कि इनका इहूँ मन ना लाग, और कुछ दिन बाद इनके बड़े भाई जौन शंभुनाथ रहन, उनहूँ मर गए। 24 फरवरी से हमार पेपर आ, याद एको ना ना। अगर अबहिने से हम याद न करब ना, तो हम पेपर में काव करब? हमका जब कुछ होबे न करे। और अम्मा इतना सतर्क रहती कि हम पूछू ना सकित कि ई बता दा, ऊ बता दा। बढ़िया हमका ना, हमार सपना का है कि हम स्कूल में बढ़िया पढ़ लिख के एकदम टॉप कर दी, ताकि जब आस पड़ोस हमार बखान करे ना हमारी मम्मी से, तो हमार मम्मी जाने हमार बिटिया का चीज है। अच्छा। और चली बढ़िया पोयम याद तो है, बस हम लिख ना पाई थी। गजब बेइज्जती। तो वही के ऊपर ज्यादा ध्यान दी, वही लिखी दो तीन बार। झुमका झुलनिया दीहा दीहा करधनिया वह नगिनिया के ना। अच्छा। दिलवा दीहा ना ए राजा सवतिनिया के ना, दिलवा दीहा ना ए राजा सवतिनिया के ना। महल अटारी दीहा, महल अटारी दीहा, दीहा लहंगा साड़ी वह ठगिनिया के ना। दिलवा दीहा ना ए राजा सवतिनिया के ना, दिलवा दीहा ना ए राजा सवतिनिया के ना। एक नंबर। अच्छा। रील तो हमार बन गया। पहिले चली देखी कहाँ बा नगिनिया जौन एक ठी बा हमरे घर में, हमेशा दिमाग खराब करे रहत है। एका बाद में अपलोड कर, पहिले देखी कहाँ बाटे, घरे कुल काम भा कि ना। ले आई है माई, पढ़ाई करत है, कलेक्टर बनी है। अच्छा। इनके माई पैदा करके छोड़ गया हमरे कपारे पे भूजे खातिर। पढ़त हैं, तोका पढ़वाई था, कूच देबे इनका हम। इन्होंने तीन शादियाँ की, इनकी तीनों पत्नियों की असमय मृत्यु हो गई, जिसके कारण अंदर ही अंदर का रे हमार सौतेली बिटिया, ये का होत बा? मम्मी, वो पढ़ाई करत रहे। तोहिका हम कितनी बार समझा रहे, हमका मम्मी ना कहवा कर। मम्मी, तू हमरे पापा से शादी करे है ना, तो हमार मम्मी है बहू। अब आपके मम्मी ना कहब तो हम का कहबे? तोहरे बाप से हम बियाह ना करी, तोहार बाप हमसे बियाह करे बा, ठीक बाटे? गजब बेइज्जती। ज्यादा हमें दोबारा मम्मी कहू ना, एक ही झापड़ मारा, काने के पर्दा फाट जाई तुरंत ही तोहरे। ओए कॉपी किताब, कॉपी किताब के कहते का, हैं? बोकरी चिल्लात बाटे, ओके तोहर माई यहीं खियावे का कब्रिस्तान मर से? तब हम पक्का कहते हैं कर लेबे। मम्मी कह दे ना बोले के बा ना। उठ जल्दी उठ, उठ, आज के बाद कॉपी किताब छोड़े ना तय। मम्मी, हमार 24 फरवरी से पेपर। कह दे मम्मी ना कहे ना। तो सुनात ना का? तो का कही? सौतेली मम्मी कही। कौनो मम्मी ना कहे, उठ पहले तक खेत में से जा कुल हरियर उपार के लाके दे दे बोकरी खाए। चिल्लाती अपना खरी चाप ले, वो चाप के घूमबो खाली हर बाहर। अबे का खड़ी है रे? सुनात ना हम का कहती हैं? जो हरियर उपार के लाके बोकरी खिया, हट। अपना खरिया चाप ले, चाप के सोइहे, ना कौनो कामे, ना कौनो काजे को, चार ठी बर्तन धोइ लेंगे और चूल्हा सहित लेंगे। जैसे लागत बहुत बड़ा तीर मार दे हैं। अच्छा। खाली पहिने ओढ़े के चाही बस, मम्मी हे लाए दे, मम्मी हो लाए दे। जब मम्मी कहत ना, मन का तुरंते मार दी, मर ही जाए। जैसे कि महतरिया मर गई तुरंते ना, यो मर गई, छुट्टी मिलता है। फालतू मूड़े बोझ बनी है। चलती अपने खेतवा में पाती नोच लेम, नहीं दूसरे खेत में नोचबे ना तो गरियउबो करिहैं हमका। जैसे पढ़े बैठी थी ना, वैसे कोनो न कोनो काम है रहा थे। साला पता नहीं कौने जन्म के ऐसे पाप करे रहे कि पैदा होते मान माई खा लू, सब जने ये कहा थे। एक ही हमार माई है सौतेली, उनका माई कहा तो माई से उनका नफरत है, कोनो भी मतलब कुछ बोला ना उनका। एक ही हमार माई बाटे एकदम कटाई कुकुर की नाय दौड़त रहत, कोनो भी काम करिए तो हम कह दी थी, इहो ना है ना कि ना करी थी, इहो तक हम जवाबो ना दी थी, तबो हमका इतना सब जने परेशान करत रहत हैं। एक ही माँ बाप बाटे, वह मुंबई गए हैं, कबो भी हमार हाल चाल ले ना सकते कि बिटिया तू कैसे है, मरत या जियत है। मम्मी, अगर आप सुनत हो ना, तो प्लीज मम्मी, हमका इतना काम करावत हिन हमार सौतेली माई, उनका सुधार दा, या तो फिर हमका उठाए लेके चला, या तो फिर आप आए जा, मम्मी को सुधार दा। हम अपने सौतेली बिटिया से ना एकदम से उबियाए चुके, एकदम परेशान होइ गए ही। भगवान से दिन रात प्रार्थना करे थे, "भगवान एका उठाए ला।" सरवा 10 साल बियाह के होइ गए, जब आरन 3 साल के एकदम पी पी रोवत रही, कहीं तो तोहार बिटिया हो, बिटिया से बिटिया हो। जब ओकर माई मरत रही, तभियो नाहीं मर सकत रही, काज निकाल ले जियत रही। 10 साल होइ गए बियाह के, अब तक मरे के एक चक्कर में लड़किया बच्चा नाहीं भई। 3 घंटा से गए हैं माई हरीरा उपारे, बोकरी इहाँ चिल्लाई चाहे मरी जाए, ओकर कौनो ख्याले ना रहत। मिल गया होइहैं सखी से, कहूँ बतियाए लाग होइहैं। दुख सुख बतावे लागू, ये बड़का पहाड़ नहीं के ऊपर टूटा रहत है ना, वो चार ठी बर्तन धोई लेइहैं, न कौनो कामे न कौनो काजे के, आहे कलेक्टर बनिहैं, पढ़ लिख के कलेक्टर बने चाहती हैं, बनवाए थे इनका। हमें ना कुछ दिमाग लगाए के कहीं अपने रास्ते से हटावे के पड़े। जब तक ई रहे, तब तक हम सुकून से रह ना पउबे। 10 साल बियाह के होइगे बे, एको रात हम सुकून से सोई ना ही एक चक्कर में, हमेशा एक टेंशन, हमेशा एक टेंशन। 10-5 रुपये, मम्मी हमें यही चाहिए, मम्मी हमें हो चाहिए, और ना दे तुरंत अपने पापा से बताइए, पापा हमें यही चाहिए, मम्मी ना देवावत, माई नहीं तो इनका तो ना अपने भैया से पूछी, कौनो जुगाड़ बतावे, एका रास्ते से हटाए दी हम। और नहीं, हमरे भैया ना कुछ इंतजाम बताई हैं, उनके लिए ज्यादा दिमाग बाटे। अच्छा। अरे घंटी जात ही, कहूँ भौजइया ना उठाए ले तो और फालतू दिमाग खराब करत। हेलो, हाँ भैया नमस्ते। अब भले का भाई, हम भले ना रहबे, बियाहवे लायक कइ दे है ना, बहुत अच्छी जगह। हाँ, ऐसे अच्छा बोरिया में भर के फेंक देउ तो नदिया में बही चली जाइत। दुआस लायक बियाह कइ दे हैं, यहाँ बहुत अच्छे घरे कइ दे हैं यहाँ। अरे उ सब छोड़ा, ई कहत है ना, जौन हमार सौतेली बिटिया बाटे ना, ये एकदम भूज के धइ देबा हमें भैया, सही हम सुकून से जी ना सकत ही। अरे का बताई ना, एको काम करे ना कुछ, कपड़ा जानता है, सवेरे से कपड़ा नहा के रखे ही, अबे तक पता ना हरियरो उपारे चली गई, अबे तक आए ना आए बाटे। भैया कुछ आइडिया बताओ तो, ई रास्ते से अगर हट जाए ना तो हम बहुत सुकून से रहबे और तोहरे सबके जौन कहबे तौन करबे। अरे हाँ भैया सही कहा था, लेकिन एके बे उमरिया बहुत कम यहाँ है ना, 13 साल के तो बा। हाँ सही कहा था। अरे ओकरे बाप के टेंशन ना लउ तो हमरे मुट्ठी में, जौन हम कहब उहे होए, बस ये कबो कबो पैसा वैसे देवाए देते तबे गुस्सा लागत है। नाही, अब जब हम कह दे तो मान ली हैं। हाँ, अरे हमें पूरा 100% मतलब विश्वास रहा कि तू जरूर, तोरे लगे कौनो ना कौनो आइडिया जरूर होए। और बहुत सारा आइडिया बाटे, ऐसे तो एकदम ये हट जाए, कभो ना आए कुकुर इसके। 3 घंटा से हरियर उपारे गए, अबे तक आए ना आए हैं। पूरा काम कइ ले, चलती अब एक बकरी के दे देबे, ओकरी बाद हम फिर पढ़े बैठ जब, काहे से पूरा काम होइंगे रहे। चला ठीक है भैया, वो आगे बाटे, हम रखा थे, बाद में बतेता हूँ, पहले क्लास ले लेता हूँ, ज्यादा अपने मन के ना। ठीक बा। कम आई हम बताओ ना, ज्यादा अपने मन के उड़त नहीं है। आज इनके बढ़िया से क्लास लेते। का है? का मम्मी? फिर हमें तै मम्मी कहे, तैका कई बार पन्ना में लिख के दी का रे? तैका पन्ना में लिख के दे कि घोर के पिया दे, तै मम्मी ना कहो, हम तोर मम्मी ना होई, ठीक बाटे? ठीक बा। ठीक बाटे। इतना देर से कहाँ रहे, का करत रहे हैं? होत का रहा? हम वो ये बस लेके आवत रहे। इहाँ इतना उपारे में इतना देर लग गा? मम्मी बहुत दूर है। अच्छा, बहुत दूर है। का बोल, कहाँ का जाते हैं? मम्मी कुछ ना। कुछ ना, बर्तन नलका धरे बाटे, कुकुर चाटे तो तार माई ये माजे का, जौन ऊपर चली गए हैं। माज देती मम्मी अभी जाके। तुरंत जाके माज के कुछ बना, हमरे भूख लग बा जानो। ठीक। खाली छुछुआ कह दे, जो जल्दी माज। मम्मी, एक हाथ खींच के देब। फिर ओकरी बाद हमका पढ़े देबू? पढ़ के का करबी? हाँ? पढ़ के का करबी ते बताओ? कलेक्टर बने के बाटे? ठीक हाँ? मम्मी। नौकरी करे के बा? नहीं मम्मी। चली जाना, एक हाथ मारब ना, दिमाग सही होइ जाए। पढ़े लायक तोर किस्मत है ना, जल्दी से बर्तन माज के अच्छे से माजे, एको अगर करिखा लाग रहे कहूँ ना, आज तो का बढ़िया से तूरब हम। क्यों रे? ले, खा। अरे राम रे, 13 साल के बा, हरदम मारत पीटत रहत ही। अब अपने देवरो से बताउब ना, उहो ना माने। वही अपने मेहरारू कहा करिहें, एको दाईं मानिहें ना कि हाँ, बिटिया कैसे बीतत है। फोन कइके हालो चाल लइ लें, तबो ठीक रहा है। जब देखा तबे हमका मरबे करत हियाँ। इतना काम करे तब। ये काम अगर हमसे प्यार से खातिर ना, हम खुशी खुशी कर दी, वैसे भी करी थी। का हो बेटी, बर्तन माजत हू? हाँ बड़ी मम्मी, जब देखा तबे हमार ना सौतेली मम्मी कामे करावत रहत है। जाए दे बिटिया, तोहार, तोहरे किस्मत में मम्मी के प्यार लिखे ही नाहीं रहा। जाए दे बिटिया, रोवा ना, वैसे तोहार बपोए ना लायक हैं। अच्छा। जौन आवे हमहू सब कहब तबो तो ना मनिहें। अपने पापा से बतिया तू काहे ना? बड़े मम्मी, पता है, हमका बात तक ना करे देतीन। और रही बात, हम आपसे बता लेते ही, नाहीं तो अगर देख लेइहैं ना, अबे वहू खातिर हमका बहुत मरिहैं, कहिहैं केहू बतावा जिन करा, ई सब काम वाम जिन करा तू। वैसे तोहार बपोई नालायक हन, का बताई उनका। अब कुछ कहे लागब, बोले लागब, एक्को बात सुनिहैं ना, वही अपने मेहरारू बात मान लेइहैं, हमारी एक ना सुनिहैं कि तू का कहत यहाँ। हम अगर पढ़े बैठे थी ना, पढ़े ना देती, हम कहती पढ़ के का करबू? हम सोची थी ना हम बढ़िया टॉप करी, लेकिन बिल्कुल ना करे थी। बतावा ले, इतना अच्छी बिटिया जवन है, इतना परेशान करत ही हो। माज ले बिटिया, अब रहिहैं ना तो आउब, जात ही भैंस खोले। ठीक बा बड़ी मम्मी, जा जल्दी, नहीं तो देख लेइहैं ना, वो खातिर बोलिहैं। चाहत ही हमरे लगे केउ ना आवे। केहू देखात ना ना, लावा उनका बताए दी, जौन हमार भैया कहे हैं ना, उनका जल्दी से फोन करके सब बताए दी, तबे अगर वहाँ चाहिए तबे कुछ होए। हेलो, का हाल चाल बा? अरे हियाँ कुछ ना ठीक बाटे, जौन तोरे बिटिया रानी बाटे। हाँ, तोरे श्वेता 13 साल के बाटी, लेकिन का बताई हम, इतना मतलब बतावत कितना शर्म आवत बाटे ना। एक ही लड़का से उनका अफेयर है। अच्छा। हाँ, उनका शादी ब्याह कइ दे। बैगन। एक ही लड़का हम देखे, अगर कहा तो हम देखवाए खुआए दी। अरे तो का हम झूठ बोलते ही का? अब बिहान का कुछ होइ जाए ना, तब तो कहबे सौतेली महतारी रू ध्याने ना दू। हाँ, अपने मामा से कह रहे हैं कि लड़कियाँ देखे हैं, अच्छा खासा बा, पढ़ा लिखा बाटे, बहुत बड़े घरे का। अच्छा। अगर तू कहा तो हम देखवाए दी बोलवाई के। चला ठीक बा, कोनो दिक्कत ना ना? चला ठीक बा, हम बोलवा के देखवा देता ही, हैं? श्वेता यहीं कहूँ होइहैं, पढ़त ओढ़त होइहैं। चला ठीक बा, रखा। हमार भैया दिमाग में वो काम ना करे तो जान लो बहुत बेकार बाटे। इनका माइक ई खुशखबरी ना हम दई दी, इनका और जराई दी, जौन जरत है ना और सुलगाई दी। सारा काम कर ले, अब चली भैंस के पानी पिया दी बस। अरे। हाँ मम्मी, का भई? अब भैंस पानी नहीं पीस का? नाही, उ बर्तन माजत रहे ना बहुत। अच्छा, हाँ, वो हथवा घिस गया हो रगड़ा रगड़ा ना। नाही मम्मी, बहुत जला रहा ना, आप कह रहे हैं कि ओका अच्छा से छोड़ा दो। हाँ, हाँ, बहुत ज्यादा जर गया, तुझसे ज्यादा ना। ये सब ना है, ये जो अपन हुलिया बिगाड़े है ना, एका अच्छे से कैले बिहान तुका देखवा रही है। अच्छा। एक महीना बाद तोहार शादी है, ठीक बा? और ज्यादा अपने बाप से अगर कुछ बतावे कोशिश करो ना तो अच्छा ना हो, बता देते हैं। मम्मी, अभी शादी ना करब। शादी नहीं करबू तो का करबू? तार माइयो शादी करिए, ठीक बाटे? ई जौन ए घरे से ओए घरे, ओए घरे से ओए घरे छुछुआ तू ना, ई सब बंद कर दे। काल देखवा रही है और अच्छे से खाली घरे में रही। ई हुलिया अपन ठीक कैला। मम्मी, वो काम वाम करी थी ना, तभी से हो जाते। काम बहुत काम करत हूँ ना, अब जाऊ ससुर में तब पता चले। मम्मी, हम शादी ना करब कहा थी ना। शादी, शादी जौन तार माई मर गया ना, जौन कब्रिस्तान में बाटी, ओनहु आज करी हैं। प्लीज, वह तो का बिगाड़े हैं, उनका जिन बोला कम से कम। वह हमार बिगाड़े ये हैं, जौन तुहका छोड़ गए हैं। और बार बार हमें मम्मी मम्मी कहे कोशिश ना कर, जाने की ना है। जाए खाना पीना बनाओ, घूमब टहरब भी बंद कर दे सब। जा, जा जल्दी भैंस के पानी पिया और तैयारी कर शादी के। कुछ भी, हम शादी तो ना करब, तू चाहे जितना कहा। चली सब्जी उब्जी तोड़ ले, चली खाना बनाई अबे। ना अबे जड़ाए लागे, जाड़ा पालम बनाए खाए के नमक जाई। बड़ी मम्मी। हाँ बिट्टी। कहा थी ना? हाँ। हमार जो मम्मी है ना, एकदम हद पार करके रखे हैं। का भा? ई सब तो ठीक रहा, हम साथ रहे, लेकिन हमार शादी करवावत यहाँ। शादी करावत ही? हाँ, बताओ, हम 13 साल के तो है। पापा के तोहरे पता बा? पता नहीं, एकत ना जानी। अब बिना पापा के मर्जी से तो हमार शादी करेंगे ना। अच्छा ठीक है, 1090 फोन करा, हमें पता लग जाए उनका, जौन सौतेली माई यही। ई के ठीक नंबर? अबहिन उनका पता लागे बढ़िया से, कैसे शादी कराई जात है। बड़ी मम्मी, लेकिन ना हमरे पास मोबाइल हमका देती ना है। मोबाइल ला, हमार मोबाइल लेके बात कर ले। एके खोला। हम पता है आज तक हमका मोबाइल छुए तक ना देती। हम समझा अपने उधर से पढ़ ले थोड़ बहुत, नहीं तो हम इहो न जान पाए। हाँ ठीक है, बतिया। घंटी जाता है। हेलो जी मैम, नमस्ते। मैम, मेरी मम्मी जो है वो मुझे बहुत परेशान करती हैं। देखिए, पहले मैं जब पैदा हुई थी तो मेरी माँ मुझे छोड़ दी थी और मतलब दुनिया से चली गई थी। और उसके बाद जो मेरी सौतेली मम्मी है, वो मुझे बहुत परेशान करती हैं। मैं तब तक सह रही थी जब तक मुझे बर्तन, झाड़ू, घर का जितना काम रहता है, वो सब कराती थी, मैं कुछ नहीं बोलती थी। अब मेरी शादी करा रही है, जो कि अभी मैं शादी के लिए ठीक से तैयार तक नहीं हूँ, यानी कि मैं 13 ही साल तक की हूँ और उसके बाद मेरी शादी वो कराना चाहती हैं। मैं बस इतना ही चाहती हूँ कि उनको समझाया जाए कि वो ऐसा ना करे, मेरी शादी ना करे। मैं काम कर लूँगी, बस मेरी शादी ना कराए। हाँ, ठीक है मैम। मेरे घर का, मैं काम कर रही हूँ, आपको लोकेशन भेज दे रही हूँ, आप वो बस वही। हाँ, ठीक है, ऐसे रहिए, मैं तुरंत भेजती हूँ जी। बड़ी मम्मी, अब इनका पता चले, इतना दिन से हम चुप रहे ना। हाँ, पता चलबे करी। हेलो, हाँ मैम, देखिए, हो गया? ठीक है, ठीक है। का बहिनी, का कहिन? वही ना, कहती है कि चलो ठीक है, मैं आपकी पूरी हेल्प करने के लिए तैयार हूँ, बस आप अपना लोकेशन बता दीजिए, तो हम लोकेशन भेज दिए हैं। ठीक है, ऐसे हमरे बहिनी क बिटिया क होत रहा, ऐसे हम बताए हैं तो उनका जान ला कि सदियो रुक गया, एकदम मतलब होइ गया, जान ला दौड़त दौड़त हालत खराब होइ गया घरों के। बड़े अम्मी, आज तो बहुत अच्छा काम करू, हमका इतना परेशान करती है, देखती है, जराए तक देती है खाना हाँ बहिनी, जराए देहे यहीं। अब चल, ढीला बड़ी अम्मी, मोबाइल पकड़ा, नहीं तभी देख लिए ना तो। जा, घर जा। अरे फेंकू चंद, ई कौने रास्ता से लेके चला आया हमका? मैडम, हम ना लिया के चलत हई। ई जवन मैपो बतावत बा, हम ओए रास्ता लिया के चलत हई। चाहे ई टेढ़ बतावत हो, चाहे मेढ़, एके फर्जी बा। हम जवन रास्ता सर्च करे हई, उ रास्ता पे लाई चले के। हमार फर्जी बा, तोका जहाँ जाए के बा, वहाँ तोका हम पहुँचा दी बस। और अच्छा, ई बताओ मैडम, अबहिन तोरे समझे में आवत बा रोड खराब बाटे? अबले त कहू गाड़ी जौन बा, वही खड़ी कइ द्या, रोड खराब बा। कहत रहे मैडम जौन बाटे रतिया रोड खराब बा, आवा रच के गाड़ी उठा के ले चली, धरिए धर आराम से गाड़ी चल जाए। अच्छा, बस करा ना बोला, पकड़ पकड़ चुप रहा थोड़ी देर। मैडम समझाए, समझे में ना आए। बतावा ले, इतना ये सौतेली माई होत ही, इतना हरामिन कि बेचारी कनी 13 साल के बच्ची की शादी करावे जात ही। ऐसे हमार देवरवा बाटे मरे लायक, उहो जाए लायक बा नदी गाड़ा। अगर एक बात बोल दे तो कहे जमाना भौजाई आइन, इनका का मानी, मेहरारू के मान ले, लेकिन हमार बात एक न माने। चल सब्जी उब्जी तूर ले बनाई। अच्छा फेंकू चंद, ई बतावा, अबहिन कितना दूर है? मैडम, बस, बस मैडम, ये जौन सामने गाँव दिखात बा, यही दिखावत बा मैप। अच्छा। रच के और चले, कहाँ चला मैडम, हाँ? हाँ, थोड़ा जल्दी चला मैडम, काहे की दिक्कत बा। भैया, हमार फोनवा काहे काहे ना उठावत, इतनी बड़ी खुशखबरी है, सोचते बताई दे। हेलो, हाँ भैया, वो कहत ही ना, जौन तू आइडिया दे रहा है, एक नंबर एकदम सक्सेसफुल है। शादी खातिर मान गया है, मतलब कहे देख देखाई के, जब आओ तो 2-3 महीना में वहीं है ना, कहीं हम कहीं के निपटाए देवा जाए। चला ठीक है भैया, मतलब तोहरी भाई ना भगवान सबका दे। ठीक है भैया, रखा थी, हम थोड़ा मतलब काम करे जाते हैं। ठीक भैया, नमस्ते। बस करा, बस करा मैडम, पहुँच गए। पहुँच गया तो अब जौन भाषा ही चलाए है ना, एका बंद कर। जा तू मैडम जी, मतलब जानती हूँ मैं। अब ई दिखावत ही बा, एक गेट इधर बा, एक गेट इधर बा। आवा देख। आवा पे देखी। कोई है? अरे, श्वेता का घर है? अच्छा, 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 अच्छा। सामने वाला है, ठीक है, ठीक है। मैडम जी, ये वाला है, हाँ। कोई है? कोई दिख नहीं रहा है, मैम। आइए, उधर देखें। कोई है? अरे, कोई है अंदर? कोई बोल ही नहीं रहा, मैम, आप बुलाइए। जी? आप ही का नाम श्वेता है? हाँ। आपने फोन किया था मेरे पास? हाँ, मैंने ही किया था। क्या हुआ, बताओ? मैम, वही जो बताया था आपको फोन पे। हाँ। वही। कहाँ है तो आपकी मम्मी फिर? मेरी मम्मी अभी यहीं कहीं होंगी। ढूंढो, कहाँ है? रुको, मैं बुला के लाओ। बुला के लाओ। मम्मी, अभी आती होंगी वो। सौतेली है ना? हाँ, सौतेली है। नाम क्या उनका? कमलावती। मम्मी, का बारे में दिखाते हैं? ओए, चुप! जो बोलना हो शांति से बोलो, ठीक है? हे लखा हे, हमरन घर आके मतलब चिल्ला के उसने करे जाना कि अरे नहीं? चिल्लाने के सब अधिकारी। सही के कितना बार होता है आपको मम्मी लगाओ का? अधिकारी हाथ में। बैगन। कैसन अधिकारी के था कहीं? आवाज नीचे करके बात करो, ठीक है? मैडम जी, अब अपने से सामने ऐसे बोलत बा, मैडम जी, गलती हुई है। गजब बेइज्जती। जब हम सबके सामने ऐसा बोल रही है, तो अकेले में कैसे बोलती होगी? बात तो तुम्हारी सही है। बात कीजिए इससे। बतावा का काम बा? हमारे सब लोन वोन ना ले भैया। अच्छा। हम लोग लोन देने लेने नहीं आए हैं। अनलीगल शादी का केस दर्ज हुआ तुम्हारे ऊपर, ठीक है? और वो नाबालिग बच्ची है, बालिग भी नहीं हुई है, उसकी शादी करा रही हो तुम। इनके सबका कैसे पता चल गया हम शादी करावत है? नाही मैडम जी, ऐसन कौनो बात ना, शादी बियाह अबे कहाँ होए भाई, 13 साल के तो बाटे। कितने साल की है? 13 साल। काम कितना कराती हो? काम सर जी जौन घरे के होते हुए थोड़ा बहुत कर लेती हूँ, पढ़े। थोड़ा बहुत। और व्यवहार कैसी करती हो? अरे जैसे अपन बिटिया के साथे करा जाता वैसे करे थे हमारे बिटिया। अभी कैसे कर रही थी जब यहाँ हम लोग खड़े थे? अरे सर जी, हमारे बिटिया कुछ गलती करी है, डांटे न सके तो हम सोचन केहू और से बतियाती हैं। अब इनका पता चले। हमारा काम था केस बनाना, हम केस बना दिए, ठीक है? और साइन करो और चलो। जब चार डंडा जब पड़ेगा ना, तो सच्चाई अपने आप निकल जाएगी मुंह से। साइन करो इधर। साहेब, ई केसवा के दर्ज करिस है? दर्ज कौन किया है? जिसके साथ तुम अत्याचार करती हो, वही दर्ज किया है, ठीक है? साइन करो। पढ़ाई करती, पढ़ाई नहीं करने देती हो ना। करो, करो, साइन करो इधर, साइन करो, करो साइन। अरे साहेब, ज्यादा जानता केस ओस न बनावा। अब इनका हम अपने बिटिया खान मानब, एकदम जैसे अपन बिटिया होते है, एकदम टॉर्चर न करब, एकदम खूब प्यार से रखब। कैसे विश्वास माने? साहेब, हम अपने माई कसम खाए का। मम्मी, आप गलती मान हम लोग कसम नहीं मानते हैं। एक काम करो, जब ऐसी बात है, ये बिटिया तो इस पन्ने पे साइन कर दो। नहीं बिटिया। सर, एक मिनट रुक जाओ। हम तुमको बहुत प्यार करते, तू अपन गलती मान लो मम्मी। हाँ, अब हम मम्मी बोल सकी थी? हाँ, तू मम्मी बोला। अब हमारी शादी तो ना होए? नाही, तार शादी ना, तू जितना पढ़े चाहती है उतना पढ़ा, लेकिन अपन केस वापस ले। ठीक है। एक काम करो, यहाँ साइन कर दो, क्योंकि ये हमारे पास प्रूफ पड़ा रहेगा। पकड़ो। साहेब, लेकिन जेल ओल में मम्मी कह रहे, नहीं, नहीं, बिल्कुल ना है, हम इतना जाने नहीं, जेल ओल नहीं नहीं, हम होता। तुका इतना टॉर्चर करी, काज में जेल ओल पठाई दे उल्लू बना नहीं के। मम्मी, अब आप साइन करा, साइन करा। अपने पापा कसम खाई से कुछ पापा नहीं। की कसम खाई कहते से कुछ ना होए। नाम लिख करो। दे? हाँ, हाँ, अपना नाम लिखो वहीं पे। लेकिन हमें जेल ओल ना होए ना? कुछ नहीं होगा। हाँ। तो ठीक है, अब हम लोग जा रहे हैं और मैडम जी, रुका, ऐसा ना समझी, इनके सही भाषा में समझावत है। हमरे से जात है, ठीक बा? अब बिटिया या, जैसे तहार बिटिया, तोरे बिटिया बा कि ना एको? बिटिया, बेटवा ना है ना? तो आपन माना, अगर तोरे होत, तो का करतू? ऐसे व्यवहार करतू? ना करतू ना? तो समझ ल्या, तहार बिटिया हईन, सौतेली माई हऊ, लेकिन माई हऊ, ठीक बा? बढ़िया से माना जाना। उठाइए ना। जी सर, जी सर, जी सर, आ रहे हैं, आ रहे हैं। केस आया है? ठीक, ठीक, आ रहे हैं। जितना हम समझाए हैं, उतना समझ जाओ और ठीक से रहो, बढ़िया से प्यार करो। परिवार है तुम्हारा, परिवार देखो। अगर ऐसे ही रहेगा ना, कुछ ना कुछ हो जाएगा, तुमको जेल में ही जाना पड़ेगा। ठीक है, हम लोग जा रहे हैं। अब का मुँह लटकाए है इतना बड़ा, मतलब, ई सब के जो हमें बताओ ना कुछ। वैसे श्वेता, हम तोरे साथे बहुत गलत करे ना। सौतेली माई के नाम हम बदनाम, हमरे जैसे औरत बदनाम करत है, हमें माफ कर दे, ऐसे हमें करे ना चाहत रहा। कोनो बात नहीं मम्मी, अब हमका प्यार करा, बस और कुछ ना। हाँ, हम तुका बहुत प्यार करे। चलो खाना बना ले, जल्दी से खाए ला, और तू खाली पढ़े बैठ जाओ अब। ठीक।